ए, आ भैया। का बे सारे, मैं का करता है बैठ के, हैं? ले भैया, तनिक काट के आवा, हम बाद में समझा लेब, चला। ऊ दीदी। हाँ। पनीर की सब्जी बढ़िया, ऊ छनुआ पूड़ी बनाए ला आवत है। अरे, इतनी बड़ी जीभ कइ ले, मेरे ससुर के नाती मना, ई बन जाबे। ला फोन करी, देखी हमरे भैया कहाँ पहुँचे नहीं, बहुत बिगड़त है ओका बेचारे का, जब देखा तब। हेलो। हाँ दीदी, का भा? का भा भैया, कहाँ पहुँचे? कहाँ पहुँचे का हो? जीजा मार के बहियाए तो देहेन जो ना। जीजा बहियाए न, मगर तू तो उनका कहा सुना करबे ना करते तो का करी हम, बतावा? काम ना करत रहे, बिगड़त रहे, एको दाएं रोक नहीं पाऊ। अब रोकत तो रहे, देखे अब बैट उठा लिए, हम इनको तोड़ देते तो का करित हम? अरे हम तो रहे है, बचाए न ले। का बचा लेते तू? तोका कहित भैया तनिक उनके कहा सुना करे जा करा, रहत हो नहीं साथे, खात हो नहीं, तबो तू ना कहा सुना उनकर मानते कुछ हो। जब देखा 24 घंटा जो ना अड़हन रहत हैं, काम है काम, काम है काम, कितना काम करे। अच्छा बतावा कहाँ पहुँचा बाटे? कहाँ पहुँचा का, वहीं बगीवा क लगा ही, तीन ठे कुकुर रस्तों में बैठा है, जाए ना पाओ। अरे भाई तू 2 घंटा होइ गया निकले, तबे बगिया के लगे पहुँचा बाटे। का करी, हटते ना है सारे, घूरत हैं ऐसे जैसे उनके रिश्तेदार लागत है। अच्छा चला ठीक बा, लौटि आवा। हम अब आउब उब ना, जान ले। नाय, नाय भैया, जिद ना करे, लौटि आवा, अनियार होत बा भाई। हाँ, तो हमका दिखा, हम अनियारे में चला जाब घरे, जाए के तो है घरे ही। नाही, चला आवा, हम उनको समझा देब। चला ठीक है, अगर अबकी मरिए ठीक ना होए, बता दे। हाँ, मरिए ना, मगर उनके तनिक कहा सुना कइ ले करा। हाँ, जितने जांगर है हमरे उतने काम करब, एक बार लोटा पानी भर के दे बस, ज्यादा काम ना करब। तो का बताई फिर, मगर अबहीं चला आवा तो बिहान सुबेरे देखब हम का करे के बा फिर। चला ठीक है, इतना चिरौरी करती है, चला आवत है, नाही तो हम सुनित ना केहू बात। चला ठीक बा, आवा फिर, आए? चला ठीक है, रखा, आवत है। रखा। तो बा जाई उनका मनाई, नाही तो वहीं और चार बात सुनाई हमहू का। का बा बरबराती है? कुछ ना बरबरात है, का भा? केकरे लगा फोनवा लगाए रहू? कतो ना लगाए रहे फोन। मतलब हम एकदम लंठाई सुनत ही इतना देरी से। अच्छा तू सुने हा? तब? ओने प्रेम के लगे लगाए रहे फोनवा। का बा उनके लगे, का करे लगाए हा उनके लगे? मैं तब ने लगा रहे, हमके देखी पहुँचा कि ना पहुँचा भाई, या चिंता होत रही से हमरे। चिंता होती है, उनका वैसे कामे करे यहाँ, चिंता का करे होती है, जाए दे। अरे नाही, ऐसना कहा, राखी आवत बाटे, हम कहाँ जात फिर राखी बान्हे? अरे राखी बान्हे जाए के आज बहुत जगह चली जाऊ, अबे अपने मौसी खिए जात हू। हाँ, मौसी मामा खिए जाइत, मगर भाई अपन होबे करत हैं, माई हुआ रही है हमरे। हाँ, यस कहा कि माई से मिले के है बस। वो बताई ना। हाँ। अनियार होत रहा, हमके चला आवा, बिगड़े जिन तनी के। अच्छा, बोला ले बाटू। अब अनियार होत रहा, पहुँच पाएन ना, हमके लौटि आवा। कब का निकला बे, पहुँची नहीं पाएन। वो असल में वही जब जाग बने ना रहा का जनते बाट्या, धीरे धीरे जात रहे नु, कुत्ता मिल गए ने, तो बैठ गए फिर अब। देखा, आवत हाँ, फिर काम धाम करे के पड़े, बता देते। हाँ, हाँ, काम एकदम पूरा बराबर करिए, जोन कहबे उहे करत रही है वे। हाँ, और चोरी ओरी करिए तो भाई ठीक ना हो। चोरी ना करिए, अब समझा देब, बुझा देब, गदेला है ये, गदलाई कई जात हैं। गदलाई कई जात हैं, बता बैठी। अब खानवा बना? खानवा ना बनब, जाते बनावे, चिंता होई रे माँ, भाई कहाँ पहुँचा, कहाँ ना पहुँचा, इस चक्कर में रह के बनाए ना खानवा। आई इतना चिंता होई गई रही कि कहती सार मनसेधू पेट एकदम ओकर कलकलाता, वो कहती भाई टेंशन है तो का। अरे चलते बना दे चार रोटी का हुआ, खाए ले है। चार रोटी वो बना दी। हाँ, रोटी बना दे, बचा रखा बा, खाए ले आराम से। फिर आवत बटन देखित का बने, पूछब तो। अच्छा, उनसे पूछ के बनउबू, हमारे लिए अचार रोटी बनउबू? अरे मतलब अइहे फिर बनाउब खनवा, सब खाए लेबे सब जने। अब उनके खातिर बना दे, तोरे खातिर बना देते ही रोटी। जा बनावा। अब बोले जिन अगर आए तो। आवत दे। ऐसना हो रास्ते में हमरे जीजा भेटाई जाए, के का घरे पहुँचे के लौटाए दे फिर। का बताई, डेरात डेरात जाता वही एकदम मार के बहियाए दे रहे। कुछ ना, एकदम मस्त है सब, जान ले। अरे नाहीं, अबहीं तो हम ही सेमिया के पेड़वा के लगा अपने, असल में दुई पेड़ ना सेम लगाई ना, वही खड़ा है। के जाने तो, हाँ, वह बात करू, फोन के माने में तो हम एकदम कीड़ा ही, जान ले। एकदम एक नंबर का है। चला भियान चला जाए घूमे। हाँ, घूमा जाए बढ़िया, फिर टिकिया चाउमीन। रखत है। केकर फोन है? केकर फोन का? पहले हमका फोन देखा, केकर फोन या? का करबू फोन देख के, तू बतावे बैठी है। कब हम लोग लिया गया टिकिया समोसा खवावे? केकर है तू लिया जात बाटे टिकिया समोसा खवावे? केका का लिया जात बतावत या, फोन से केहू से बतलावत रह, ताकत रहबू टुकुर टुकुर। तू हमका पागल समझत बाटे? पागल लवाओ, सड़ुआइनिया रही बतलात रहे। अबे हम उनसे बतलाए के आवत ही, कहीं दीदी हम जाते स्कूल, और तू कहत बाटे हम उनसे बतलात रहे। हाँ, तो वो नहीं है, स्कूल जात रही जो ना, तुम फोन लेके जात ही स्कूल तो बतलाई थे। झूठ ना बोले, सही सही बता, हमका नंबर दिखावा, हम जान जाब उनहीं के कि दूसरे के। तू हमका पागल समझे बाटे, आय? असल में लॉक होइ जात ना, तो खुलत ना, मेहरारू के चेहरा देख के लग, बिल्कुल ना खुलती। हमार चेहरा खराब बाटे? अरे नाहीं, चेहरा खराब ना, मतलब असल में फेसवा हमरा ही लाग है ना। तू हमका बतउबे कि ना, ऐसे ऐसे नहीं तो उठाई हम डंडा। अरे, हमार डंडा वाली कौन बात है भाई? तो केकर रहा फोन ही, तू हमका साफ साफ बता देना, ना ठिकाए ना, यो जान ले। हाँ। अरे ठिकाए उकाए सब करे, खनवा बन गई कि नहीं? हाँ, खनवा तो बन गया बा, मगर खाना देब ना जब तक बतउबे ना। अरे बतावत ही यार, दोस्त है ना, का बताई तोका? चला ठीक बा, अबकी भरोसा कर लेते हैं, अगर अबकी सुने कबो ना तो एको ता मूड़ के बार रहे ना, यो जान ले। हाँ ठीक है। और अपन पेट कलबलान तो कहे रोटी बनावा खाबे हम, भैंसिया का चरिवा काटे। अब तुहिन काट ले। खनवा हम बनाए तो का चरिवा काटे मन जाई? अरे जात ही, ज्यादा कौकिया ना। और जाए चरी काट के आवा, फिर खाना निकालत ही। हंसिया तुही रखी है? हाँ, हंसिया वही बा खेतन में। चला ठीक है। ऐसन में फैशन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला, जब चाहे हमसे गोड़ मिजवावे, जब चाहे चरी कटावेला। ए, आ भाई, का बे सारे, मैं का करता है बैठ के, आय? का बताई यार जीजा, जानता है, तोहका देखे तू दीदी और बतलात रहा। हाँ। हमार हिम्मत ना कइस घरे आवे, हम कही चरियो में लुकान रही। जब जोन अटे जाबे तो घर चला ऊपर, हमका का पता है मत दतैया का लागी है। दूर रहो पहले, दूर रहता है। आइए। एका कहाँ पाई गयो ई? ये पर हम पे पहिन ली तो कहा पहिने रहे, मुहनम ना काटिस, नहीं मुहनम उहनम काट ले होत। बढ़िया भाई, ए मोलियार रहा, ससुर के नाती मजा कंटा अपन के भाई मनई बनाई देब तोहका हम। इही ताई हम ना आवत रहे तोरे खिया, हम के तोहका बोलाइस, के बोलाए है? तू बकताही करे बैठा बाटे। हमरे दीदी फोन के रही है तब आए, नहीं आइत ना कहीं तोरे जीजा का कहा था बोलाए ले चला गया है कब बस। अच्छा, हमका कहीं बोलाए ले? हाँ। पागल है, हमार चली हो तो तोहका हम जान ले भैया दी दोबारा हियाँ कबो बोलाइत ना। तो फिर दीदी तो कहीं कि जो ना तोरे जीजा कहा था नहा के भेजे बोलाए ले। तुम्हारे चले जा बस जान ले। का भा चरियो काट ले, हाँ? चरिवा का काट ली नौलियान तो वहाँ चरिवा माई के। का भैया चरियो में बैठे का जरूरत रहीस है? का बताई दीदी, देखे तू जीजा दोनों जने खड़ा रहे, ही पता ना कौने बात पे लड़त रहे, हम कहे का पता जीजा जान गयो, ही से घरे ना आवे बदले ही बैठ गए। चलो कोनो बात ना, बिगड़ा ना, तू कहे रहे बिगड़ब ना। हाँ, कहे ना रहे, वहाँ गिर पड़ी तो का खूंटी ओलिया गया तो का हो? बिगड़े के ना दीदी, ये मारू दे। मारे हाँ? वो तो भाई, वो तो हमार पुरानी आदत ही है। अब देखा भाई, जोन जोन कहा पे सारा काम करे। देखा भाई, वही ना भाई, हम तो है, ठीक है। अच्छा, मतलब बात के तर्ज कहत ही, जोन जोन कहा पे सारा काम करे, मगर मारे जिन, पहले बात बताए ला, चरी काटा। ले ही काम एक वजह से हम ना आवत रहे, काम करउबे त हम ना आउब, बता दे। कोनो बात ना भैया, कह दे तनी के, हम बदम देख लेब। चला, कह ले तनी, चरियो काट ले, लावा। इमारत है नहीं बिना पाई जाई, एक पहिने राख रब, हमरे लगबो न करे। अब मारे लगाए रह, चरी त काट बस पहले। औते मान काम, काम अढ़ाई दे, तू सब एक त हमार बैग दे, हम जाते घर। जा, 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 कोनो दिक्कत ना, जा, जा। अब वही कहानी है, रोम देइहैं, दे दे चरियो काट देइहैं, हम कहा दे कौन तो। अनियार अबे बा? ले भैया, तनिक काट के आवा, हम बाद में समझा लेब, चला। ऊ दीदी। हाँ। पनीर की सब्जी बढ़िया, ऊ छनुआ पूड़ी बनाए ले आवत है। अरे, इतनी बड़ी जीभ का ले ना रे, ससुर के नाती माना, ई बन जाबे। अरे दीदी, 3 घंटा होइ गए, बहुत तेज भूख लाग गया, अपनो खा ले होइया अढ़ाइया बे। नहीं भैया, तू चला गया ना, हम खनो ना बनाए है। हाँ, ई काम तो बढ़िया किहू दीदी। हाँ, हमरे मन के काम किहे है भाई। मन के काम ना, चरी काटा बस पकड़ा। कहो भुलाने ना तू। का भुलाई क्या? काटत है, काटत है, जा तू, हम काट लेब, जा। चला। का जाबे का? जा। काट के आया। एसी बढ़िया हम बगीचा में बैठे रहे, तब तीन कुकुर रहन सारे, कम से कम हम उनका देखी हुए, हमका देखे टाइम तो पास होत रही ही। अब हियाँ चली चरी काटी हम, हमरे जियरा का तो चैन ना है बा। रहा जा, हम कटबे न करब, हम।